अरे यार, ये आज तो भौजी की मार दे। हेलो। हेलो। का हो भौजी, का हाल है? सब ठीक है, कभी यादव नहीं करता हो? अरे यार, अबे तो दुहू नंबरवा कहाँ से हम याद कर लेबे? और वह दिना हम देखे जना खाबे नहीं करता, झुरान जाता है। अरे खाबे ना भौजी, तोहरे चक्कर में एकदम जान ला ऐसे पगला चुका है। जब से नंबर लेहे ही तोहार, जान ला सोचत रहे कब फोन लगाई, कब फोन लगाई, कब फोन लगाई। ये एकदम जान ला तोहरे चक्कर में एकदम पगलान रहे है, खाना पीना सब भुलाइ गया ही भौजी। पहले बार मिलल कि दूसरी बार मिलबे त हमें लागत है तू रहिन न जाबे। अरे भौजी, कौनो भरोसा ना आए बाटे, रहब कि चला जा दुनिया छोड़। लेकिन भौजी, एक बात कही। हाँ, बतावा। बड़ी स्मार्ट लागत हो तू, तोका देखते मान हम एकदम फिदा होइ गए रहे भौजी। का हो करेजा, एक बात कहा, ये भी गुस्साबत ना? एक बात ना, तू 10 बात कहा, काहे गुस्साबे? यही बिना तो तोका जान ला सेट करे ही, गुस्साए वाली बात है ना यहाँ में। कहा? अरे बगल के तोहरे के सुनत त ना आई ने? हमरे अगर ये बगल ये तो केहू ना आया है, एक बार ना आए। बोला। सुने के एक दाई बोला, 10 दाई नहीं। अरे एक दाई बोलबो, जान ला हमार कनवा चार दाई बोले। बोला। हाँ तो बोला तो, I love you हो करेजा। I love you to करेजा भौजी। बहुत दिल गदगद कइ दू हमार भौजी, एक नंबर काम। तब कहिया आवत? अरे भौजी, तू जब बुलउबू तब आउब हम तोहरे खिया। तोहरे चक्कर में जान ला एकदम हम डिस्टर्ब होइ चुका है। अगर तू ना हो तो जान ला कि हमार मूड एकदम खराब रहा। देख ला, ओकर बाप का इतना सबूत दे। जान बाबू के एकदम हम डीजे उजे छोड़वाए दे है, हम ही डीजे लेके जाबे। हाँ यार, कलहू बतलात बल। अबे तक कोनो काम ना करते हैं, लेकिन अब चला, ओकरे बाप लिया के दिखा दिया जाए ना। यहीं उथम लिखाई दी। बहुत तब तो प्रूफ मन हाँ, बहुत प्रूफ प्रूफ करत रहा। सही कहा। हाँ, चलो, चली। अब एक सारे काज मरवा दी। हाँ, एक नंबर भौजी। नवंबर आ गया है, अब तो लगन बिल्कुल तैयारी हो चुकी है। का बे डढ़ियावा, तोका भरोसा ना रहा ना हमरे सब ऊपर? का चीज भरोसा नहीं आया यार, बार बार तो सबे तंग कई बहाई दिए यार। चल दिखाई तोका तोरे बेटवा का। का दिखाउब्या हमका? अरे, जौन हम कहत रहे, बतलात है, वाह। ओकरे यहाँ एक ही मेहरारू से। जौन प्रेमचंद मेहरारू सतुआ चलता है। लाइव, लाइव दिखाई तोका आँखी से चला। चला यार, हम एकर मानी ना सकत, जानता लगन के महीना है, हम बार बार अरे, ये खातिर तो आए बाटी कि चला तोका सबूत दिखा दी, साथे चला। हमार लड़कियां जो ना, अभी बिल्कुल सब हर चीज कह के जो ना मेहनत में आई जाए। बतिये ना मानता यार, तोका आँखी से दिखावत है, आँखी से चल। आँखी से दिखा दी तोका। अब अगर सही सबूत ना निकले का जान ले है, तो दोनों ये ठीक ना होए फिर। अगर निखर गयो तो? निकल गया है ना, हम अपने लड़के के जान मार, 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 एकदम हम सल कर दिए। चला देखी दी, चला। और ना निकला तो? चला ठीक है, चला। नहीं निकले, जोन का बा तोन कर। चला ठीक है, आओ, फिर देखिए हम। आओ। कि बच्चा तो फंस जाता है ना, तोहका मालूम पड़त, हाँ, केकर पाले पड़ा है हम, तबे तोहका पता लग जाए कि केकर पाले पड़ गए हैं। जय राम प्रेमचंद भैया। जय राम भैया, का हाल है? ठीक है। अरे, कुछ सुने उने के हैं? नहीं है भैया। अरे, जो गाँव के खिल ललउआ है। हाँ, हाँ, ललऊ। हाँ। हाँ। अरे यार, सुने तोरे औरत के बारे में। चुप मारे रहा यार, कैसे बोलत है यार, तू मेरे औरत के विषय में बोलत है तू यार। वहीं आवत रहे। हाँ? वहीं आवत रहे, तुम ही हल्ला गिद्दी बहुत होत रहे। इतना हल्ला गिद्दी होत रहे, हम ओकरे घरा होत रहा ललऊ के? हाँ, और नाम बार बार तोरे औरतिये के होते ही है। मैं औरती के नाम लेता है? हाँ, बार बार तोरे औरती के नाम होता है, चल के चला तुमको दिखाई, विश्वास ना हो। चला, तू कहा था तो चलते हैं, हाँ? चला, चला फिर अब। चला, चलिए वहीं पर। जी। हाँ, बोला। एकदम तोहरे चक्कर में जान ला हम पागल होइ गए हैं। तू हमारे चक्कर में पागल होइ गया है, हम आज सवेरे से खाना नहीं बनाई है, तू बतियाता यही तोहसे। अरे आवा, हम तोको होटले खियाई देबे, तू खाना का बनवाता हो? अरे कहाँ ले जाबे यार? अरे जहाँ लिया चले, सबूत दिखाओ। सबूत दिखाओ भाई। सबूत? हाँ का? देखा। वाह, देखा था बेटवा, देखा, तोरे बेटवा आई नहीं। वाह, देखा। हाँ, ई तो ललउए ही आटे यार। आवाज सुना, आवाज। आवाज पहले सुन। देखा, मेहरारू का आवाज आई नहीं। अरे हम कहाँ करत रहे भौजी, तू खुदे एकदम परेशान करे हा हमका। सबेरे से देखा था हम खाना देख ले, सबेरे से। अब आज सबूत मिलत नहीं। हाँ, बिल्कुल सबूत मिल गया। अब इनका जान लिहा तू ना, हम इनका काट के फेंक दे। तू का जानता है? नड़िया बाबा। हाँ, ठीक है, ठीक है, इनका हम देखा कैसे का करी थी। अब पकड़ ले। कसरे ललउआ, ई का बतलाता है? कैसी? क्यों सुनाए बाबू? हाँ, का करता है? अरे, अपन वादा पूरा कर, देख ले। हाथ लगावे का। मारे मेरा मरते नहीं। मारे यहाँ तक नाम गंदा कर दिए यहाँ। कौन नाम गंदा कर दिए? जगह जगह हमारा नाम बिकात रहा ना। लेकिन तू ससुर के नाती, अरे, बात कह दे यहाँ तू। मारा गिरा। कोने कोने डीजे लेके जाई थी, हमार नाम गंदा हो गया है। दुनिया हमका कहे हमका। कहाँ टंगिया बिचो, टंगिया बच जावे, टंगिया बिचो मिल जाने में। दिखाई, देखा तो इतना भीड़ लगी है भाई, पूछ ले, देख ले। भीड़ लगी है भैया। अरे भाई, ललउआ मार खाता है हुआँ बहुत। हाँ? जा देखा। क्या ललउआ का नाम आए, देख ले। ललउआ बे मर गया है, तो हूँ वही बतावा था तो। नाही, मार खाते, पूछबे जाके देखा लगे। पागल हो, मर गया बा। आवा दिखाई, आवा दिखाई। देखा, देखा या देखा, मारा जात बाटे। अरे बाप। देखा था प्रेमचंद भाई, बहुत बोलत है, मानत ना रहा, देख ले, देख ले आप। हाँ। ए भैया, हे, हे भैया, हे, हे, सुना हे, तू सब के है भैया? तू यार, तू ना जावे, ये सार हमरे मेहरारू से ये सार बतलात रहा। नहीं, मेहरारू ये यहाँ ना। हाँ। मत, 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 हमार नाक कटा गई है भैया, नाक कटा गई है बाप। हमारी का? हाँ? जाए दे, हमार दोस्त सारे हाथ तरह के का, सारे कितना मानत रे, सारे हाथ तरह करे बाटे। एक बार छोड़ दे, तैं सारे छोड़ दे काका। सारे ए, रुका, ए, प्रेमचंद, रुका। कब है बुढ़ौना? हाँ भाई। का कहत रहे? हमार बेटौना सुधर गया है। हाँ, देख ले। सुधर गया, सुधर गया है सारे। हाँ? हाँ? सुधर गया है। बाबू आने हमरे काहे मिले बाबू मारता का? तोरे बाबू के चक्कर में तै मार तोहर बाबू कहे माँ बेटवा सुधर के बा। सुधर के बा, ये का जाना था, उल्टा सीधा काम करते हैं, तहिन बताए ना रे चड्ढवा, तहिन हम का बताए ना। का करत रहे बताए ते? हम का बताए? काहे मारता है यार? आज लड़के चक्कर हमरे मार ले जा। मुला तहार लड़के बहुत हरामी है। सुना प्रेमचंद। दूसरे के मेहरारू साहब बर्बाद कर दे है सी। सुना प्रेमचंद। लेकिन तहार मेहरारू बहुत नीक ना है ना प्रेमचंद। अगर ये कलउआ सुन, तै सारे हमरे घरे चुगलाई करे है ना, हम कुछ ना करे, चड्ढवा फंसावा चाहत रहा, ना फंसी। ना, ई कलउआ करे। भड़काए हमका ललउआ। देख लो। इन्हें दोनों हमका बताए बेटवा, तब हम जान पाए। लेकिन एक बात है, इनकर मेहरारू गलत है। अरे इनके मेहरारू हमार लड़का बर्बाद कर दिया, हाँ। हमार मेहरारू गलत रही, ते इनहू तो उनके साथे गलत भए ना। देखा, वो जवान भा है अब। हाँ? उहे कहते भैया, समझ गया। अब हमार लड़के बर्बाद कर दिए, हमार लड़के इतना काम काजिल। तो ये तोका मारे ना? हाँ भैया। इनकर मेहरारू गलत है, ये कैसे मारे तो इनका मारा तू? प्रेमचंद, तोहार मेहरारू अगर हमका ना लाइन मारे होते तो हम तोरे साथे ना करे। भैया, सबसे ज्यादा ये बर्बाद करे से। ये बर्बाद करे। क्या बाबू, तहिन सारे हमरे घरे चुगली करे है ना, तहिन जाके लकड़ी लगाए है ना। प्रेमचंद, हमार गलती ना, विजय साहब दोनों जने घरे लगा के झगड़ा कराए बा, तोरे में बच्चों गलत ना करे, कमारा सारे। अबे, तै दोस्त करे, मार, मार, मार सारे। आज बुढ़ाई, बुढ़ाई दा हमको मार सारे। मार सारे। जहाँ देखा है, बेइज्जती हमार करावत, करावत हा तू। चड्ढो सार से इतने बड़ा है, सार झूठ बोला था। हाँ? मारे तोड़ दे तू सब यार। एक बात कहा थे गाँव वाले, सब सुने, सुन ले जा गाँव वाले। आज के बाद हम भाई कौनो मेहरारू उहरारू के चक्कर में न पड़बै। एक दाएं पड़ गए फर्जी प्रेमचंद, प्रेमचंद भाई तोसे गलती माना थे, तोरे मेहरारू से मुझसे रास्ता में बतलाए ले रहे, बाकी कुछ गलती नाहीं करे रहे। बहुत कबो हम खुदे यार दोस्ती की बात कबो बतौबे नहीं करब। आज के बाद हम गलती बिल्कुल केहू के न मानब। गलती न मानबे? हाँ, जे जौन कहे बिल्कुल। बात न मानबे? बात न मानब, हाँ, बात न मानब आज के बाद। लागत है मारत मारत भुलाई गया है हाँ, भैया, सुर बन गया, लेकिन आज के बाद केहू के बात हम न मानब। डैमेज हो गया, इनका मार दे दू तमाचा। भैया, प्रेमचंद, सारी गलती हमरे रही। यही सब कुछ है। अच्छा, सब तू ही करे रहे गलती है। माफ कइ दे हमका, आज बाद ऐस न करब कबो। मतलब अब दोबारा ऐसे काम जिन करे। ना करब। तू अपने मेहरारू को समझाए ला, कहाँ गई? अरे हम समझाए दे भाई। समझाए दे, तुरंत चल लड़के भाई, भैया बताओ, लड़के सुना, हेलो, ऐसे आप गलती ना करू, हाँ? का ये सही से रहन का, एनहू का गलती माने? अरे माने तो कान पकड़ के गलती मानत है भैया, हम दोबारा ना करब ऐसे गलती। हमहू ऐसे गलती अब ना करब। तो भैया आप लोग ये गलती ना कीजिए।